ओ बहुरानी, जरा एन्ने त आवा, एगो काम बा तोहरा से। हाँ माँ जी, आपने मुझे बुलाया, क्या बात है? अरे बिटिया, आज मौसम बहुत अच्छा बा, एक काम करा, सब लगी खीर आ पूरी बना ला। हमार राजा के बहुत पसंद बा खीर पूरी। अरे बस इतनी सी बात माँ जी, मैं अभी सबके लिए खीर पूरी बना देती हूँ। अरे जुग जुग जिया बिटिया, आज तो हमर तोता के खीर पूरी देख के मुंह में पानी आ जाई। तोता को देख के? अरे ये तोता कौन है माँ जी? अरे बिटिया, तोरा हस्बैंड, अरे तोरा मर्दाना के हमनी प्यार से बचपन से तोता कहेले। कितना फनी नेम है माँ जी। अरे हाँ बिटिया, ई तो बचपने से फनी बा। हाँ बिटिया, एगो बात आउर, हमरा अभी के अभी बलिया जाए के पड़ी। बलिया वाली मौसी कन से फोन आया है, एगो जरूरी काम से हमको बुला रही न। तो चिंता न करिया, हम शाम तक चल आइब। वो तो ठीक है मम्मी जी, पर मैं घर पे अकेली अकेली बोर हो जाऊंगी। आप भी चली जाइएगा तो मैं किसके साथ बातें करूंगी? अरे बिटिया, तू भी एकदम लइकन जैसन बात करेला। अरे तू चिंता काहे करेलू? हम बगल वाली शीला चाची को बोल देते हैं, सब हियाँ आ जइहन, तो उनकरे साथे बोला बतिया, टाइम पास करिया, तब तक हम चलाम। हाँ माँ जी, ये बहुत अच्छा आइडिया है। Thank you माँ जी। अब आप जाने की तैयारी कीजिए, आपको देर हो जाएगा। हाँ बिटिया, बगल वाली चाची के यहाँ से सब अइहन, तो बढ़िया से कपड़ा लत्ता ओढ़ पहन के तैयार हो जइहा। उनका के भी तो लगे के चाही कि छपरा वाली के बहू कोनो से कम नहीं खे। जी माँ जी, आप चिंता नहीं कीजिए, मैं अच्छे से तैयार होकर के रेडी रहूंगी। ठीक बात है, हम निकलते हैं। बगल वाली आंटी अब आती ही होंगी। राम राम सबको। जब तक बगल वाली आंटी आती है, तब तक एक बात कहना था आप सबको। आपको अगर हमारा ये वीडियो अच्छा लगे तो इसे ज़्यादा से ज़्यादा लाइक करें और शेयर करें और हमारे चैनल कार्टून टून्स को सब्सक्राइब करना ना भूलें और बेल का आइकन भी दबा दें, ताकि कोई भी नई वीडियो हमारे चैनल पे अपलोड हो तो सबसे पहले आपको दिख सके। तो बने रहिए हमारे साथ इस वीडियो में और आगे एंजॉय कीजिए हमारा ये वीडियो। अरे छपरा वाली जीजी तो जीत गईं, कितना प्यारा बहू लाइन है। हाँ दीदी, बिल्कुल ठीक बोल रही हो, कितनी सुंदर बहू है छपरा वाली जीजी की। सबको नमस्ते आंटी जी। हाँ बेटा, नमस्ते। अरे भाभी जी, अरे वो सब तो ठीक है, अरे हम लोग तो यहाँ आपस में बातचीत करने आए हैं ना, मनोरंजन करने आए हैं, टाइम पास करने आए हैं, तो चलिए ना, क्यों ना गाना गाया जाए। हाँ भौजी, हम लोग को गाना गा के सुनाइए। अरे लुल्ली, मुझे नहीं आता गाना गाना, आप लोग गाइए गाना। नहीं भौजी, हम सुने हैं आपको गुनगुनाते हुए, आप बहुत अच्छा गाना गाती हैं, प्लीज गा के सुनाइए ना। अरे बिटिया, इसमें शर्माने वाला कोनो बात नहीं। अरे सब तो घर के आदमी है। अरे जब ननद इतना जिद कर रही है तो गा के सुना दीजिए गाना। ठीक है आंटी जी, जैसा मुझे आता है मैं गाती हूँ। हाँ भौजी, हाँ, गा के सुनाइए। अब मेरा फेवरेट गाना गा के सुनाइएगा, 52 गज का दामन। अरे लुल्ली, वो तो मेरा भी फेवरेट गाना है, 52 गज का दामन। ठीक है, मैं यही गाना गा के सुनाती हूँ। अपना रूप रंग सजाऊं, मेहंदी हाथों में लगवाऊं, पायल कंगन भी मंगवाऊं, फिर नीर भरन को जाऊं। पायल कंगन भी मंगवाऊं, फिर नीर भरन में जाऊं। घूंघट काढ़ा सा काढ़ूं ना कसर खा लूंगी, 52 गज का दामन पहरे मटक के चलूंगी, ओ 52 गज का दामन पहरे मटक के चलूंगी। ये अरे वाह बिटिया, बहुत अच्छा गैलू, बहुत अच्छा। हाँ हाँ, बहुत अच्छा गैलू बहू। भौजी और सुनाइए, आगे भी गाइए गाना। अच्छा ठीक है, गाती हूँ। गाँव में होवेगा आज कुड़का, जुत्ती मड़कन आली पहरू, छिड़ेगी बहुआ में टकरार, जब मैं हवा की तरिया लहरूं। सोने की गुट्ठी गले में हार डालूंगी, 52 गज का दामन पहरे मटक के चलूंगी, ओ 52 गज का दामन पहरे मटक के चलूंगी। अरे मजा आ गया भौजी, क्या जबरदस्त गाना गाती हो आप। हाँ लुल्ली, भौजी तो एकदम कमाल है, बहुत जबरदस्त गाना गाती हैं। अरे बिटिया, आगे से मोहल्ले में कोई भी फंक्शन होगा तो हम लोग तुमको ही बुलाएंगे गाना गाने को। ठीक है आंटी जी, मैं जरूर गाना गाऊंगी आप सबके लिए। आंटी जी, अब आप लोगों को भूख लग गई होगी, मैं अभी झटपट आप लोगों के लिए कुछ लाती हूँ। अरे ना बेटा, एकर कोनो जरूरत नहीं। अब तो तुम्हारी सास आती ही होंगी, अब हम लोग भी चलते हैं, अब तुम भी आराम करो। ठीक है भाभी जी, बाय। बाय भाभी जी। बाय लुल्ली, बाय सबको।